1.5 करोड़ कोठी हम दिल्ली में लेहे, 2.5 करोड़ कोठी हम कलकत्ता में लेहे, और 5.5 करोड़ कोठी हम अपने गाँव में ले लेहे। तू उतना ले पइबा? अंबानी का भी बाप आ चुका है इधर। हम 1.5 करोड़ पूरा तिरवे खरीद लेले हैं। अरे तो 550 करोड़ का कोठी खरीद ले, पूरा बनवइले है अपने पैसा से। अरे तो नपबा अगर तीर ना तो फाड़ ये सार का। हाँ, देख ला। का बात आवत है हमारे बाबा? तीरवा तोरा कितने में निकल रहा है? पूरे 1.5 लाख में। 1.5 लाख में कै जीरो होला? जा जल्दी से आया है। देखा बा, हमके इधर का इलाका पता होता, आओ नहीं। इधर से वो भी रहते हैं, लगता है। का मोनू, कैसन एरिया तीरवा घुमाते साइकिल में? अरे भाई, पता नहीं कैसे रउआ तीर एक जने यार लाल है, बैठना लाल है। हाँ। उ सरवा हमसे काले था कि यही के राम आवत के तीरे से तीरे भाग गए यार, अभी तक नहीं आया। हम कहा थी कि अरे, अरे का कहा जा करे रे? हई कोठिया खरीद, बेचा थी यार, तन खरीद लेते। अरे हम अंबानी है यार, तुमने कहा? जी। हाँ। सबके तो 3 करोड़ में बता दे, तो 2 करोड़ में दे दे। अरे 2 करोड़ में? हाँ। नहीं, 2 करोड़ का माल ना है। हम तो सुने रहे थे दिल्ली बम्बई में 4.5 करोड़ के ले ले कोठ होते, यो खरीद लेना है, कौन दिक्कत है? अरे भाई, तू सब हम भागत रहे गाँव में आए थे, हम दिल्ली में लिबराना करी ना भाई। अरे, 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 सबका झूठ बोला, झूठ। अच्छा, अच्छा, हम लिबराना करी ना भैया, आप कभी झूठ नहीं बोलूंगा। अरे, हम, अरे, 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 अच्छा, अच्छा, फिर मारब तुमको। अपने भाषा बोल। अब ना बोलब। और ये बताई तो कि इतनी कोठी है ना, और कुछ चीज देखा थी ना, और पूरा एकदम, तू जाने से की करा, हमार एगो अब आई तो पहरना काली हमार है। कौन पहरना? जौन रहल पहरना ना जनता है, गमुआ में का अपने। ओकर ना, कुल है, कुल हमारा कोठी है, जहाँ खड़ा है, यो हमारा। अब भाई, वो कहले तो हमार है। वो का कही रे? हमार हुआ, हम जाना नहीं ना, ते ना जाना नहीं, चाहो तो के बताइए। अब चला ले, फिर आना खटे चल रहा। एक कोठ बेचब तो 2 करोड़ हमरे आई जाई। हम लेबराना खटावला तो के लौका तीरा। 2 करोड़ कौन लेनो न करे। हाँ, दौड़ा लेंगे, और तो के का मालूम। जब वहीं जो खेल को। तब का कर? मेरे को खेलने कूदने नहीं आता। जाके लेबराना वही घामे में एकदम खड़ा होइके गिट्टी बालू जाके ढोए टहला मालिक, मालिक। बहुत मजा आता है उसमें। मजा वाला घमवा है जो खड़ा होगा ना, रंगिया फाट जाता। अरे तुम्हारा भी दांत फाट जाता होगा गाँव में रहते रहते। अरे, अरे, आप नहीं बोलूंगा, अरे मतलब ना बोलो, ना बोलो। अब मारा तो कहीं खाला है। नहीं, पहले कुछ थोड़ी बता, खाऊ कहाँ गए? लौका कहाँ? और ओकर नमवा कहाँ है? रबिया? रबिया नहीं। हाँ। झाटू सिंह के कहा था का? नहीं रे। हाँ। का नाम रहा लोग? चबिया। चबिया, अरे। चबिया सुने कब तक कमाए गला काली? हाँ, हाँ। कहाँ कमाए 2.5 करोड़ रुपया महीना कमा रहा। 2.5 करोड़ महीना? हाँ। तब वो हम एक कोठिया बन गई, 2 करोड़ हमें मिल जाई, जितना हम महीना में कमाए ना, उतना हम एक दिन में कमाए ना रे। तोहार एक दिन में कहाँ पे चिकना करी, तब रे तू हाका मत मरता रहा, तो हम तोरे मार हो जाई। लेकिन तो करवा कोठिया में कौन खरीदी जल्दी ना? सारे एक महीना में 2 करोड़ कमा लगे। एक महीना में 2 करोड़। कौन कमवा कर? वही मैं करता हूँ। तू आ जाए कि ईटा पाथत हुई है, बाहर जाए के कहीं है। लो मालिक, लो, लो, ईटा तो पाथत हुई है सब। ईटा सीटा वाला काम नहीं करते हम लोग, बिजनेसमैन है। अरे, अरे, अब ना बोलो, अब ना बोलो, अब ना बोलो, अब ना बोलो। तुमको हमारे अंग्रेजी से क्या होता? पहले ही बताओ, नदी में मछली मिलत का बा उतर? हाँ। चल भाई, देखा तनी मारल जाता है। अरे जी, इतना गंदा पानी में कौन मछली पकड़ेगा? पहले छोड़, ठीक है। जहाँ तक ले लौकत है ना, वहाँ तक पूरा हमार है। और जितनी पानी से भैंस चरत है ना, चरत नाहीं, मतलब नहात ही ना, ये भैंसी के 10 रुपया ले ही रख ले, ओरो दे नहात ही, ओरो नहात। और बढ़िया ते लहरिया मारत है। इससे अच्छा तो हमारा समुद्र है। कौन मछली गिरल है? एमा बहुत मछली गिरल है। समुद्र में डूबो में खा जाएगी मछली। घरे वाले बोले, "इधर बाद में आई हम, हैं?" ठीक। लेकिन फोटो काटे की कुल हमारा।